ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। जय गुरुदेव, जय वेद माता, गायत्री माता, जय सरस्वती माता, जय भोलेनाथ, जय मालिक, जय सरकार, जय गुरुदेव, जय माँ, जय। आह्वयाम, स्थापयाम, ध्यायाम, पूजयाम, ततो नमस्कार। जय गुरु। साथियों, आज फिर बाकी छठे दिन आपके सामने हम गंवई पाती के एक नए एपिसोड के साथ आ रहे हैं। हमें उम्मीद है आपको पसंद आएगा। और जो लोग हमारे परिवार में अब तक शामिल हो गए हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब कर लिया है, और उनका हम जो है बिल्कुल दिल की गहराइयों से हार्दिक स्वागत करते हैं, वंदन अभिनंदन करते हैं, बड़ों को प्रणाम करते हैं, छोटों को आशीर्वाद देते हैं। और जिन लोगों ने अभी हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया है, उनसे हमारा निवेदन है कि जहाँ आप ऐरे गैरे जो है तरह तरह के जो नहीं देखना चाहिए ऐसे वीडियो देख रहे हैं, तहाँ 15-20 मिनट का वीडियो हमारा भी देखिए, क्योंकि हम तो आपकी बात करते हैं। गांव के मंच से, गांव के माध्यम से, आपके माध्यम से जो है हम गांव से लेकर के, समस्या से लेकर के सारे राष्ट्रीय, अंतर्राष्ट्रीय घटनाक्रमों सब पर चर्चा करते हैं और गांव का नाम जो है हम रोशन करते हैं। इसलिए आप भी हमारे जो है प्रोग्राम को जरूर देखिए, देख करके अपनी राय से अवगत कराइए। कोई उसमें सुझाव आपका है, हम स्वागत करते हैं, आपके विचारों का स्वागत कर रहे हैं। और जो भी लोग अब तक हमको मतलब जो है अपने विचारों से अवगत कराए हैं, सजेस्ट किए हैं, हम उनके अनुसार जो है कार्यक्रम में जो है वो सुधार भी मतलब कर रहे हैं। आपके विचारों का स्वागत है। आप जानते हैं कि हमारे इस कार्यक्रम में जितने भी नाम, गांव, स्थान होते हैं, सब जो है काल्पनिक होते हैं, घटनाक्रम सही होते हैं। और इसी के साथ हम जो है अब समय को देखते हुए हम तुरंत जो है अपने जो है उस पर आ रहे हैं। और जय गुरुदेव, जय माती, जय। संपादक भैया, राम राम, जय जय राम। का हाल चाल भैया? ठीक है। जगधर मिसिर बउवा से तुम्हार वही पुरान व्यवहारी जगधर मिसिर और घरैतिन की तरफ से आप हुआँ जितने लोग रहत हैं, छोट बड़े, अमीर गरीब, हिंदू मुसलमान, सिख ईसाई, सबका हमारी तरफ से राम राम, जय जय राम, दुआ सलाम, दुआ पैलगी, वंदे मातरम, जय हिंद और सत श्री अकाल पहुँचे। और घरैतिन की तरफ से आप हुआँ और जौन है घरैतिन के साथे जितनी औरतें हैं, सबका जौन है सम्मान के साथे भेंट अकवार पहुँचे, पाँव छुई पहुँचे। और संपादक भैया, का हाल चाल है? हाँ, भगवान भैया साहब कृपा खूब किहिन। हाँ, अब की भाई पानी खूब बरसा। हाँ, हाँ, और जौन उ परसों नरसों पानी बरसा है ना, हाँ, वो रात भर पानी बरसा भैया, खूब बरसा भैया। हाँ, हाँ, पहली बार मेड़ जौन है, हाँ, मेड़ तोड़ पानी बहा भैया। हाँ, हाँ, परसों पानी खूब बरसा है। और यही इतना भगवान कृपा अगर किहे रहिहैं तो जौन है उनका नाम धनवा होइ जाई भैया। हाँ, लेकिन भगवान कृपा किहे रहा तो, हाँ, ये शायद सब धान जौन है बियास पहिया है भैया। हाँ, आगे पीछे सब बियास पर है, कुछ बियास हो चुका है, अब कुछ बियास, अधिकांश बियास पर है भैया। हाँ, अगर पानी मिला करी और भगवान चाहिए तो मतलब बियास अगर ठीक हो जाई तो भैया धान बढ़िया पैदा होई। और अगर पानी न कहूँ वो हुआ आगे कहूँ धोखा दे गवा तो ना होई भैया, लेकिन धोखा न दे। हाँ, भगवान रहियो के राम, गोसइयों के राम भैया, किसान तो भगवान के सहारे होत है भैया। उनका खेती तो पूरा भगवान के सहारे होत भैया, वो भगवान के सहारे जुआ मारत है भैया, दाँव लगावत है भैया। हाँ, भगवान के सहारे लगावत दाँव कि भगवान लगइहैं तो बन जाई, और नहीं तो कोई बातें नहीं भैया। किसान बेचारा का करे भैया। हाँ, और बताओ का हाल चाल है तुम्हारे? तो हाँ, तुम्हारे वहाँ ठीक है? सुना परौं आयो रहा है हमरे हुआँ। हाँ, हाँ, सब लोग बतावत रहे कि जौन है संपादक भैया आया रहा है और जौन है, हाँ, बतावत है सुकुलैनी आई रहा है। हाँ, आवत है, हाँ, हम रहबे नहीं, हमका आप फोन करबे नहीं भव रहा है। हाँ, हम जब लौट के आए, हम गए रहे चले अयोध्या। हाँ, अयोध्या का चले गए रहे, और जौन है, अब हम कहा ना हुए तो हम हुआँ एक दिन सुना सब लोग हुआँ कहे लाग, हाँ, कथा में कहत रहे, ऐसे बतावत रहे कि नारद जी जब तक गुरु मंत्र नहीं लिहे रहे, तब तक जौन है, जब हुआँ जात रहे विष्णु लोक महिया, और हुआँ तो कहाँ जब हुआँ चले आवत, उनके धुलाई होत रही, या बात कहाँ हम, मतलब, जाने पाए गए, उनसे लोग बताएं, कहें कि ये तुम्हारी हालत बड़ी खराब है, तुम गुरु नहीं किहे हो, ये लिए तुम्हारे आए के बाद जौन है, वो सारा स्थान नापाक हो जात है, हाँ, ये लिए के धुलाई कीन जात है। हाँ, तो है, हम सब लोग कहत रहे, अब हमहूँ, हम भैया जौन है, वो है, वो आपके हम शांति कुंज वाला मंत्र लिहे रहे ना, हाँ, हाँ, लेकिन हियाँ लोग बताएन, कहेन, "भाई, जौन खानदानी होत है, पुश्तैनी होत है, हाँ," हम कहेन, "वो जौन गुरु जरूरी होत है।" हाँ, सब लोग कहत रहे, अगर कहूँ गया वया जी का जाए के हुए, बिना वही के जौन कामे नहीं चलते। हाँ, तो पर गए रहे भैया। हाँ, वो भैया ठाकुर रहे, हमारे बहादुर भैया रहे, हाँ, और वही गाड़ी रही भैया, वही से गए रहे, हम गए रहे, घरेतिन गए रहे, बूढ़ा, हाँ, लड़कवा गए रहे। हाँ, फिर भैया गए भैया, और फिर हुआँ बड़ी छावनी भैया, भैया, हाँ, हुआँ हमारे सब खानदान के होत भैया, तो हुआँ गए भैया, फिर हुआँ भैया गुरु महाराज मिले भैया, बहुत बढ़िया आदमी तिवारी जी हैं भैया, बहुत बढ़िया हमारे गुरु जी हैं भैया। हाँ, हाँ, उनसे मिले के बाद भैया तबीयत खुश होइ गए। हाँ भैया, देवता स्वरूप हैं, हाँ, भगवान स्वरूप हैं भैया वो, और बहुत बढ़िया आदमी हैं भैया। हाँ, हम लोग फिर गए, बिल्कुल वहाँ आखिरी में उठे वाले रहे। हाँ, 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 करीब 12 बज गया रहा, 12 से ऊपर रहा, 12:30। तो खैर सब लोग कहें, खैर तो खैर उनके हमका बता रहा, फिर हम लोग चले गए। आखिरी में हियाँ न भीड़ रही, न भाड़ रहा, दो तीन लोग बैठे रहे, उन्हीं से आपन मतलब जौन है प्रवचन किहे रहे। हमहू गए, हाथ जोड़ के बैठ गए, पूरी अयोध्या का हाल बताए गए। हाँ, रघु से लइके और दशरथ और राम तक का हाल सब सुनावत रहे, हमहू गुटुर गुटुर सुना कीना। हाँ भैया, हुआँ बतावत रहे महाराज जी हमरे कि जितने कुंड बने हैं, वे सब अलग-अलग व्यवस्था के सब तहत बने हैं भैया। हाँ, बतावत रहे जैसे राजघाट बना रहा, तो हुआँ जौन है राजा से लइके और छोटा से छोटा प्रजा जौन है, हुआँ नहाए सकत रहा। यही लिए जौन है औरतन कुंड बना रहा, उहमा जौन रानी से लइके चाहे मेहतरानी हुए, सब नहा सकत रही भैया। हाँ, बतावत रहे कि सब समय समय पर कुंड खुदवाए गए हैं। वही कुंड आज जौन है अयोध्या में हियाँ है, सब लोग जान रहे सूरज कुंड है, कौन कुंड है, कौन कुंड है। अरे पूरा विस्तार गुरु महाराज बतावत रहे। हाँ, सब कुछ लोग कहें महाराज जी गुरु मंत्र दे दियो, कहें सूधे बैठो, पहले हमार बात सुनो। हाँ, दुनियादारी में वही न पड़ो, गुरु मंत्र तब्बे दे दिया भाई। हाँ, सब लोग हंसे लाग। हाँ, हमका भाई सब लोग शांत रहो, गुरु जी जौन बता रहे हैं, पहले ऊपर ध्यान दियो, का बता रहे हैं। हाँ भैया, अरे बड़ी छावनी भैया, बड़ी छावनी है, आप नाम सुने हो भैया, बड़ी छावनी है। इके जौन महंत जी रहे, बतावत हैं पहले भैया, जौन, हाँ, विश्वनाथ नाम रहा बाबा जी के, हाँ, गुरु जी, हाँ, बतावत हैं मिलिट्री में नौकरी करत रहे भैया। हाँ, और हनुमान जी के हियाँ मतलब भगवान के बड़े भक्त रहे। और एक दिन जौन है बतावत हैं कि रात में देर से सोए और सवेरे जागे में हियाँ थोड़ा सा देर होइ गया भैया। हाँ, उनके जब जागे तो देखे सब समय बीत गया रहा है नौकरी उनके। हाँ, महा बेचारे परेशान, तुरंते भागे, अपनी नौकरी गए। जब हुआँ गए तो का देखें कि हुआँ पर उनके दस्तखत बने हैं आदि रजिस्टर पर हियाँ। लोग कहें भैया, कहें ये जौन दस्तखत तो बनावा, तो कहें साहब आप तो आए रहे, बनाए गए रहे। हाँ, फौज में रहे, काहे में रहे भैया? हाँ, हाँ, बस वही थी उनके भैया, वो है हुआ, वो कहें, "अरे हनुमान जी, वारे भगवान, आप हमरे लिए आपन काम छोड़ के आए सकत हो हियाँ पहियाँ, तो हमार अब नौकरी किहे से का फायदा है?" और तुरंते हुए भैया नौकरी से अपनी इस्तीफा दे दीन भैया। और हाँ, वह बड़ी छावनी आए भैया, हाँ, हाँ, बाबा मनीराम दास वाली है, हाँ, हाँ, विश्वनाथ बाबा वाली है, हाँ, हमार छावनी बहुत मशहूर है भैया। और हम, अरे भैया, हम गइन फिर, हाँ, कहिन महाराज जी कहिन, कहिन ऐसा है, जायो ना बिना प्रसाद लिए, हाँ। अरे भैया, हजारन मनई भंडारा रोज होत है भाई, हाँ, हम तो देखा बिल्कुल हैदास खाए गइन भैया, हाँ, हाँ, कई हजार आदमी है, साधु संत, और जितना साधु संत आवत है, सबका दक्षिणा दीन जात, हम देखा 20-20 रुपया, 30, हाँ, सबका दक्षिणा दीन गवा गुरु महाराज दीन है, हाँ, गुरु महाराज की तरफ से जितने साधु वो भंडारा में रोज शामिल हुआ थे, उनका सबका दक्षिणा दीन जात है, भंडारा करवावा जात है। हाँ, बड़ी छावनी भंडारो बड़ा मशहूर है भैया। हाँ, हाँ, खैर गइन फिर बड़े, हाँ, आप सबके वो रहा भैया, बड़े आराम से, बड़े प्रेम से फिर, हाँ, गुरु जी से गुरु मंत्र लीना, प्रसाद उरसाद खावा। उसके बाद सब लोग कहें, "चलो, अब चलिए, अब जौन है हुआँ हनुमानगढ़ी में।" हम कहा, "बिल्कुल भाई, हनुमान जी के तो हम, हाँ, शंकर जी के बारहवें रुद्र आए, हाँ, हम शंकर जी के भक्त आन भैया, हाँ।" हम कहा, "चलो जरूर।" तो फिर हुआँ गए भैया, अयोध्या बदल गए भैया। अरे जौन कोहराम मचा अयोध्या भर मा, सब सड़कें, हाँ, जौन रही छोटी छोटी सड़कें रही, अरे सब टूट टाट के अलग हो गई हैं। अगल बगल वही जौन दुकान सुकान रही, अरे बन रहा है, आज फोर लेन बन रही है भैया। उमा भैया, बाप रे बाप, अयोध्या बदल गए भैया। हाँ, हनुमानगढ़ी के लिए बिल्कुल लकालक चौड़ी चौड़ी रोड बन रही है भैया। हाँ, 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 काम लाग है। हाँ, बड़ा कीचड़ है, बड़ा पानी बहा है भैया, बड़ा शायद रोड पर नहीं चले वाला हुआ बा। हाँ, हाँ, अयोध्या में हियाँ जो है बिल्कुल सब वो हो रहा है, कायाकल्प हो रहा है भैया। हाँ, गए फिर खैर भगवान कृपा रही, हनुमान जी का कृपा रही, जब हनुमानगढ़ी गए तो थोड़ा चढ़े बढ़े में हमका दिक्कत होत है, बूढ़ा हमारे थोड़ा मोटी है ना, उनके बहुत दिक्कत। हाँ, लेकिन चढ़े लागी हुई के हनुमान जी का नाम लेकर, अरे भैया, चढ़ गई, उतरी आई। हाँ, कहिन पिंटू बाबा, हमरे गोड़े के दर्द मिट गए। हम कहा, बोलो हनुमान जी की जय। हाँ, और उसके बाद जौन है, खैर, हुआँ गए, कोनो भीड़ हुआँ नहीं रही भैया। हाँ, वो फाके आ रहा, हाँ, हनुमान जी के दया रही, बड़े छमछिरे महिया जौन है प्रसाद चढ़ावा, फिर हुआँ बैठे रहेन। हाँ, बैठ के हनुमान चालीसा पढ़ा, उसके बाद सब लोग जौन है आइन वाइन, प्रसाद वरसाद लीन के बाद घूमा टहरा के बाद थोड़ा, हाँ, उसके बाद लौटे, टेम नहीं रहा भैया। अगर टेम होते थोड़ा, अगर भिनसारे गए हुए तो और घूमे मिलते भैया, लेकिन थोड़ा जाम देर होइ गया रहा है, इसलिए टेम नहीं मिला। लौट के आए तो मालूम हुआ कि तुम आयो रहा, सुकलैनी आई रहा है। अरे हम कहा राम राम, कब्बो न कब्बो जौन हमरे सुकलाइन आई रहा है। और बेचारी हमार मुलाकातो नहीं, घरे इतनी मारवा करे लागी, हम कहा का करी हो, अब भाग में नहीं रहा और का बताई हम। हाँ, हाँ, तो ये मालूम है तुम आयो रहा है। और बताओ का हाल चाल है? हमरे हियाँ सब ठीके ठाक है, खेती बाड़ी तो सब ठीके ठाक बतावा है। और वो जौन है नन्नू लड़कवा नहीं, उनका एक्सीडेंट होइ गवा है। हाँ, हाँ, गवा रहा है बाजार और वहाँ मोटरसाइकिल से आवत रहा, एक हियाँ कौन लौंडा साइकिल से आवत रहा भैया। हाँ, हाँ, वो पलटूपुर वाला बा। हाँ, पलटूपुर के रहा वो, पलटूपुर के रहा। और जौन है वो हियाँ, हाँ, हाँ, वो खैर जान बच गए सबके, चोटो चाट खास नहीं लागे भैया, लेकिन हाँ, हाँ, चोट लगबे है भैया। अरे भैया, रोड पहिया, साइड पहिया बड़ा मुश्किल है, हाँ, बहुत चलब मुश्किल है भैया। अरे वो बाबा वाला हमरे हियाँ वाला हाल सुलट गवा हो भैया। हाँ, हाँ, हाँ। अरे जौन बाबा का आया रहे वो मुकुंदपुरी, मुकुंदपुरी, हाँ, भवनियापुर में, हाँ, भवनियापुर कठैया वाले मठ वाले भैया, हाँ, हाँ, हाँ। वो मामला सुलझ गवा। अरे बाबा का आया कहिन रहा कि हम 1 तारीख के हियाँ, 1 सितंबर के हियाँ हम जौन समाधि ले जाबे, जिंदे आपन जान दे जाबे, हमार बात सुनी नहीं जा रही है, शासन प्रशासन हमार सुन नहीं रहा है। हाँ, हम बहुत परेशान हो गए हैं। हम 1 तारीख का हुआँ बड़ा मजमा लागे लाग रहा है, किसान यूनियन वाले हैं, कौन वो, हाँ, श्री राम सेवा दल वाले हैं, अरे मेर मेर के गाँव जवार के मतलब लोग जौन है बाबा के समर्थन में यहाँ हुआँ पहुँचे लाग रहे हैं। हाँ, बाबा समाज खोल डालिन रहा है भैया। खैर, एसडीएम साहब हमरे हियाँ और जौन है सीओ साहब रहे और सब मतलब नायब साहब रहे, तहसीलदार साहब रहे, हाँ, सब लोग सुलझे आदमी रहे भैया। और जौन उनका वह मांग करत रहे, जौन हमार मुकदमा चलत है, वही मा जौन है हमार फैसला दीन जाए, फैसला में बहुत देरी हो रही है। अरे एसडीएम साहब, तहसीलदार साहब, हाँ, मुकदमा चलते रहा है, सब पेशी रहबे भैया, सुनवाई कइ के चटपट महिया भैया मुकदमा फैसला भइवा भैया। हाँ, मुकदमा फैसला के दिन और बाबा के जौन रहा के तुम्हारे कार्यक्रम जान दिए वाला, समाधि वाला, समाज हमार सब पार दिन भैया। खैर चलो, अच्छा बा भैया, साधु संत के मतलब जौन है, ई भी जान देबो नहीं ठीक रहा भैया ना। हाँ, हाँ, सब लोग जौन है, एसडीएम साहब सब लोग गए रहे, सब लोग हो गवा है, भगवान ठीक ठाक निपाट दीन है। अब बाबा, हाँ, बाबा कहिन है कि हमार जौन है, अब हमार मांग पूरी होइ गई है। लेकिन और बताओ, का हाल चाल है, सब ठीक है? ए, सुना, वो जौन गवा रहा है हो, अरे चंद्रमा पहिया, वो का नाम है, वो चंद्रयान, हाँ, वो तो सुनो भाई, सुनो भाई, अरे हमारे यहाँ खूब मिठाई बटी, अरे का कहना भैया, मजा आएगा भैया। हाँ, जो 23 तारीख संझा कहिया, वही लागे सार पानी बरसे लाग भैया। हाँ, हाँ, जब उतरे लाग भैया, अरे दुनिया भर के जितना मनई रहा, सब टीवी के पास मोबाइल खोले बैठा रहा, और जैसे भैया ऊपर चंद्रमा पहिया पहली बार जौन है उतरा है हमार चंद्रयान, अरे लोग उछल पड़े, जिंदाबाद, जिंदाबाद, जय हिंद होए लाग, और सब भैया होए लाग। अरे भैया बिल्कुल तहलका मच गया। खैर भैया खुशी की बात तो है ही है भैया, हाँ खुशी की बात तो है ही है कि जौन है जहाँ आज तक का दुनिया के कौनो ताकत नहीं जाए पाई, भले अपना का खक्खा कहत होए, अपना का अल्लाह मियाँ कहत होए, अपना का बड़ा विकासशील कहत होए, चाहे अमेरिका वाले हुए, चाहे ब्रिटेन वाले हुए, चाहे ब्रिटिश जौन हुए भैया, हाँ, आज तक का कोई सफलता नहीं पाए भैया। हाँ, चंद्रमा पर उधर की तरफ सब कोई पहुंच गया रहा है और दक्षिण तरफ जौन जहाँ अंधेर रात है, वहाँ कोई नहीं पहुंचा रहा है। लेकिन भैया बने रहा है हमार वैज्ञानिक, बने रहा है हमार इंजीनियर और बने रहा है हमार भगवान देवी देवता सूफी संत कि सबके इकबाल से और हमारे वैज्ञानिकन के, इंजीनियरन के जौन है, हाँ भैया, दिमाग से, हाँ, जौन नहीं संभव नहीं रहा भैया, उका हम संभव कर दिखाएंगे भैया। हाँ, हम जाखा वो तप धनी बड़े सुरक्षित जगह उतारे ना भैया। अरे क्या कमाल है भैया, क्या दिमाग है। धन्य है हमार जौन है वैज्ञानिक, धन्य है हमार इंजीनियर, जौन की इतने दिमाग के हैं भैया, इतने दिमाग के नहीं। अरे वो उतरा, उतरे कुछ देर बाद जौन धूल उल आ जात ना, जैसे यहाँ हेलीकॉप्टर उतरत ना, तो गर्दाबाद हो जात है। वैसे वहाँ उतरा, तब कुछ देर हुआँ गर्दाबाद होइ गवा। जब गर्दाबाद खतम होइ गवा, तो वही मा जौन बैठा है मनई जगह पे हियाँ, हाँ, का कहा तो क्या प्रज्ञान, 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 हाँ, प्रज्ञान जौन है, छह पहिया में है भैया, बना है। हाँ, उतरे हैं वही, वो उतरे हैं अब। अब हमें चंद्रमा पर से सैर कर रहे हैं भैया, सैर कर रहे हैं, घूमे टहरे लाग, हुआँ के फोटो भेजे लाग, हुआँ के जौन है, जौन उनके मुख्य काम है, वो सब करे लाग है भैया। हाँ, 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 वही चंद्रमा भैया, देखिए, वहाँ बड़े बड़े गड्ढा है, बड़े बड़े भैया हुआँ है, बड़े बड़े पहाड़ हैं। हुआँ वो लोग अनुमान लगावत हैं कि उल्का पिंड जौन है गिरे हैं, वही की वजह से जरा जौन है जगह जगह भैया जौन है, हाँ, यू होइ गवा, गड्ढा होइ गए हैं। अब पता लगावा जाई कि ये जौन गड्ढा होइ गए हैं, इनके नीचे पानी है कि नहीं है। अनुमान है कि पानी है। और जौन भैया ये परमाणु बम बने, बम थे, यूरेनियम वगैरह, बता दो, उनका बहुत बड़ा भंडार हो सकत है हुआँ भैया। खैर, हमार प्रज्ञान भैया जौन जुटे हैं, और जौन वो चंद्रयान 2 वाले भैया रहे ना, अरे वो मौज मस्ती ले रहे हैं, आपस में दू जने में खूब बातें चीतें हो रही हैं, उन्हों अपन फोटो भेजे लाग हैं, जौन वो 19 में गे रहे हैं भैया। हाँ, हाँ, उन्हों बिल्कुल अपने भाई के पाए गए हैं चंद्रयान 3 कहिया भैया। हाँ, उन्हों बड़े खुश हैं, उनके आपस में बातचीत हो रही है, उन्हों फोटो वोटो साझा कर रहे हैं, फोटो वोटो भेज रहे हैं। हाँ भैया, तो हाँ, चंद्रयान 3 वाले हमें जो भैया है प्रज्ञान भैया, हमें प्रज्ञान भैया जौन है, अब चंद्रमा के सैर करे लाग हैं, चंद्रमा का देखे लाग हैं कि जहाँ तक का आज तक का दुनिया कोई नहीं देख पाइस। देखा वो चंद्रमा भैया का है, तरह तरह के लोग जौन है बातें करत रहे, कोई कहत रहा कुछ है, कोई कहत रहा कुछ है। हाँ, उनका असलियत रूप में हमरे जो प्रज्ञान भैया हैं, हाँ, वो अपन देख रहे हैं, घूम टहल रहे हैं, बतावत है 14 दिन तक हुआँ सूरज के रोशनी रहत है, बाकी नहीं रहत है, अंधियारा छावा रहत है। तो जब तक सूरज के रोशनी रही, तब तक हमरे प्रज्ञान भैया जौन है, वे हुआँ घूमे हैं, टहरी हैं। हाँ, जौन वो गवा है यहाँ से यान, वो वहाँ घूमे टहरी, ओके बाद जब अंधेर हो जाई, तो जौन उनके सोलर चार्ज हुआ, जौन है बंद हो जाइए। इसलिए जब तक 14 दिन के लिए फिर वे शांत रहिए, उसके बाद जब फिर, हाँ, सूरज के रोशनी मिली और सोलर चार्ज हो जाई, तो फिर वे काम करिए। लंबा मिशन है भैया हुआँ पर, चंद्रमा पर का का है, जहाँ तक तो ये जा नहीं पावा है, हुआँ पर का का रहस्य छिपे हैं, सबके जौन है जांच हो रही है, सब ऑटोमेटिक काम हो रहा है भैया। हाँ, सब आपन आपन काम कर रहे हैं, कोई फोटो खींच रहा है, कोई एक्सरा कर रहा है, कोई का कर रहा है, प्रज्ञान आपन काम कर रहे हैं भैया। हाँ भैया, अरे दुनिया में भारत के नाव होइ गवा भैया। हाँ, हाँ, हमरे दुश्मनन के जौन है मुँह करिया होइ गवा है, उनका मिठाई खाए में डर लागत है। हाँ, एक हफ्ता हो पावत रहा, कुछ जने कहत रहे पाकिस्तानी, कहत रहे हम मिठाई ना खाबे, हमका खाओ चाहे सड़ गए जाओ। हाँ, तुम्हारे भाग्य में यह लिखा है। दुनिया में जौन भैया बड़के देशवा है ना, अमेरिका हो चाहे ब्रिटेन हो चाहे रूस हो, इनका सबका अच्छा नहीं लाग है। हाँ, हिंदुस्तान जौन है, जौन सबसे पहले हुआँ पर मनु, हाँ, पहुँच गवा है, इनका सबका अच्छा नहीं लाग है। इसलिए कि एक नवा इतिहास रच दिन गवा भैया। और बताओ का हाल चाल है? बात कहानी तो बात हमार तुम्हार होन कहीं तब बात बाढ़न जाई भैया। हाँ, हाँ, बात तो बहुत ही है, कहाँ तक का जौन बात कीन जाए। लेकिन भैया और बताओ, घर पर सब ठीक ठाक होबे करी? हाँ, हमरो यहाँ सब ठीक ठाक है भैया। और जौन है पानी बरसा रहा है, यह है कि जगह जगह भैया जब पानी भरा है, कहाँ कहाँ नाली नहीं है, जल निकासी कोनो व्यवस्था नहीं है। नगर पंचायत में हमरे वह हाल है, गाँवों में वह हाल है, बहुत जगह नाली बने वाली हैं, लेकिन सब लोग चुप्पी डारे हैं भैया, नाली बन नहीं पा रही है भैया। हाँ, ये भैया का बतावा जाए, और सब ठीक होबे करी। हमका जान पर कि ना हुआ तो लाओ हम पाती ही खत्म होके देई। हाँ, नहीं टेम बाढ़ जात है और कुछ बोले चाले मगर कोनो गलती भय होई तो माफ कियो और शुक्लायंस कह दियो कि हम माफी मांगे थे, कोई आई रहा नहीं, हम मिलन है। हाँ, हाँ, हमारी गलती को माफ करें, अगली बार फिर चली आवे तो टेलीफोन करके चल रहा हूँ भैया। हाँ, सबसे मुलाकातों हो जाए। हाँ, तो वो मुलाकातों नहीं भाई। और सब ठीक है भैया। अच्छा, तो हम आज के जौन पार्टी से विदा ले रहे हैं, हम सबका भैया आपका जौन हमका लोग सुन रहे हैं उन सब का जौन है हमारी तरफ से, घरैतिन की तरफ से राम राम, जय जय राम, वंदे मातरम, जय हिंद, सत श्री अकाल, दुआ सलाम, दुआ पैलगी। जय गुरुदेव, जय माँ, जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय माँ।